बटुअर बटुअर ही धरा बाटे। और मन कहत बा बहिनी चली जाई यार तलवा मा, आ जाई दुइ चार खेप माटी ले आई, आ बढ़िया सान सून के कुल टटियवन मा लगाई दी। टटियवो देखे में नीक लागे लागे, आ मजबूतो होई जाए। चली पहिले कुल बटुअर के पहिले इकट्ठा कइली। माई, ए माई! का बिटिया, का बाय? का रे माई, दसई दिन हमार बियाह रहि गवा, अबहीं कउनो तैयारी भइन नाई ना, कइसे कुली हुए? देखत हई अबहीं देवाली वाली में गोबरियो नाई किहे हई, न लीपई पोता बा, न अबहीं गउहई चाउर बना बा। तीन चार दिन के बाद उर्दी ठहराई जाए, त का रे माई, कहिया कुल करबी तय? का रे, हमरे सबका कउनो फिकिरी नाई, अब तैका ढेर चिंता बा अपने बियाहे के। त चिंता ना रहे माई, पहली पहली दाईं बियाह हुअत बा हमार, तिनची अच्छे से धूमधाम से करबी कि नाई? अरे बहिनी, सबके बियाह जिंदगी में एक्कै दाईं हुअत है, का सबके हर सलिए बियाह हुअत है? तू काहे इतना परेशान हो बहिनी, तैयारी वैयारी की ताई? हमरे सब हई ना, हम कई लेबै हमरे सब। का कई लेबू अम्मा, देखत है अबहीं कउनो कोने घर दुआर साफ ही नाई भवा बाय। अरे बिटिया, तू चिंता ना करा, तोहार छोटकी चाची बहुत फरहरी है, बहुत जल्दी जल्दी काम करत हिन। एक्कै दुइ दिन में एकदम सब काम कई के चिक्कन कई दे। तना परिवार बा हमरे, हमरे सब ना टेंशन लियत है, तै ढेर टेंशन लइके बैठी है। ये तो अम्मा काव करी, हम देखत है अबहीं कुछ भवई नाई ना। ए, तै चुप रहो। तोर चाची ना एतनी तेज बा टहल करे में, एतनी तेज बा ना कि हाली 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 सब टहलिया कई के तिनचे भर में धई दे। हाली वाली तू चिंता ना करे बिटिया, अब तुहे जवन तैयारी करे के हुए जा तू आपन तैयारी करा। अब हाँ, जवन बिलौजवा सियक देहे रही, वही दलनिया खुटिया में टांगे है झोरवा, सिया के लाई है, ओका नाप लिया, कहूँ छोट वोट हुए ना, कसा ढील हुए त आपन अबहिन से कुल सुक्तियाई लिया। मेकअप वेकअप के जवन सर सामान लावे के हुए, उहो आपन लिख लिया पर्ची में, दे दिया, तोहार भैया लाई देइहैं। ठीक बा माई, तब हम जाई। हाँ जा बहिनी जा, जा, हमरे सब तैयारी करत है, तू चिंता ना करा। बतिया त सही कहती बा हमार बिटियावा, दसई दिन बियाह रहि गवा, अब अबहीं तैयारी कउनो भइन नाई ना। खैर कउनो चिंता नाई ना, छोटकी देवरनी हमार हइये बा खूब चरफर, चलत हई आज ओका बलवाई लाउब, अब सब बताई दियब कि बहिनी आवा, अब हाली हाली कुल टहल वहल करा, दुइये चार दिन में घर दुआर साफ करवाई के, गोहूँ चाउर सब साफ सूफ करवाई के छुट्टी करी हमहू। तैयारी करे इनका बा बहिनी, पहिले से होई गए रहे बढ़िया रहे। ला आलू स्कूलवा बटुअर दिया कोने, अब मटिया जब लइके आवा जाए तो मिला मिला सानी लिया जाए। बटुअर दिहो बहिनी, अब जाई देखी छोटकी कहाँ बाय। जाई अपने छोटकी के बलवाई ली और टोला पड़ोस में केहू केहू के बलवाई ली, जाई तलवा मा से मटिया ला आई। अपने बिटिया के बियाह बहिनी यही के मारा हम अपने जेठानी के बिटिया के पहिलवई ठानी लिहे रहन। अब कैसे कैसे बहिनी नीके सूके पार होई गवा, छुट्टी पायन। अब हमरे जेठानी के बिटिया के बियाह परा बाय। एक तो बहिनी हम पहिलवई से थकी हारी है, बिटिया के बियाह में हर वहर दौड़त दौड़त। अब एनके बिटिया के बियाह परा बा, अब एनहू अइहैं हमें कहे कि चला छोटका ई कराई लिया, ऊ कराई लिया, हे कराई लिया, वही कराई लिया, लिपाई लिया, पताई लिया, गोहूँ बनवाई लिया, चाउर बनवाई लिया। यही चालाकी के मारे तो बहिनी हम अपने बिटिया के बियाह पहिलवई ठानी लिहन है कि जवने पहिले हमार होई जाए एक सरी। जवन की बहिनी बिटिया हमार, हमरे जेठानी के बिटिया से 2 महीना छोटी रही, तौनो हम पहिलवई ओकर बियाह कई के छुट्टी कई दिहन। एक तो बहिनी अपने बिटिया के बियाह में एतना खटनी पड़ गए, एतना खटनी पड़ गए, ऐसे हम एकदम से थक के व्याकुल भए हई। अब चलिए एनहू के बिटिया के बियाह हम कुल कराई धराई, हमार तो एकदम हालत खराब होई जाए। अगर कौनो दिमाग ना लगाउब बहिनी, तब तो जेठनिया हमका खटाए खटाए मारी डराए यही में। हाँ, एक तो पहिले से थकी है बहिनी, ऊपर से और टहल करे पड़ जाए, तब तो हम आधियो न रह जाबे। चलत है बहिनी, कौनो दिमाग लगाउब। हाँ, कौनो दिमाग लगा लिए, तौने हमार जांगर बचा रहा है। हाँ? देखा आवत है ई मोटकाओ, हमें पता बा, ये हमका टहलिए करे ताई कहे आवत है। आवा मोटकाओ, आवा। जैसे इतनी बहिनी सर्दी जुकाम बुखार के सीजन चलता ही बाटे, चलत हई आपन ओढ़र बनाउब। हाँ। छोटकी, ए छोटकी। आवा मोटकाओ, आवा। आई, अरे मोरी माई हो। छोटकी, ए छोटकी। का दीदी? अरे बहिनी, हम ई कहत हई कि दसई दिन बियाह रहि गवा, कुछ कारबार होए कि ना होए? चला हाली हाली कुल काम वाम कराई लिया, छुट्टी मिले। दसई दिन रहि गवा बाटे, अबहीं चाउर, गोहूँ, दाली, घर दुआर साफ करे का सब काम एकदम बाकी निभाए, कुछ भवा नाई ना। अरे राम हो, अरे बड़की जिज्जी, देखत है हमार हालत खराब बा, उठे के बिल्कुल मन ही नाई कहत बा, का हम टहल कराई ली। अरे छोटकी, का होई गा रे तहिका? अबहीं त भली चंगी रहे। ये बड़की जिज्जी, का बताई, वही बिटियावा के बियाहवा में एतनी खटनी परि गई हमका, एतनी खटनी परि गई जिज्जी। यहाँ तब दौड़त दौड़त हथवा गोड़वा त भंग भवई रहा जिज्जी, यही बुखारौ धई के दाबि लिहिस। अरे जिज्जी, कपरवा वपरवा एकदम जैसे फाटि जात बाय। काउ कही हो बड़की जिज्जी, हमार उठि के बैठे क हिम्मति नाई कहति बा, त हम गुहू चाउर काउ बनवावे जाब, काउ देवाली पतुआवे जाब। अरे बड़की जिज्जी, हमार हालत बहुत खराबी बा, हम कुछ कई धई ना पाउब। बिटिया के बियाहे में जिज्जी एतना रुपया खर्चा होइगा कि एक्कौ चवन्नी नाई बची बा हमरे लगे कि तुहई दई दी। देखत हयू जिज्जी, 2 दिन से हमरे ऊ जूड़ी, ऊ बुखार, ऊ सर्दी होई गई बा कि हम काउ बताई। अरे छोटका, सरदी, जुकाम, बुखार, ई सब तो आम बाती हुए। तोहरे बिटिया के बियाहे में देखियो हमार कवन हाली भई रही ही। बहिनी, वही में देखे केतना जोर निमोनिया हमरे पकड़ लिहे रहा, ऊपर से वही में पेटौ झरै लाग हा। तब्बो 1 मिनट बैठती नाई रहन, दौड़ती रहन। अरे बड़की जिज्जी, तू हट्टी कट्टी मोट टाट मनई हयू, रिष्ट पुष्ट शरीर बा तोहार, तू कई लियबू। अब हम देखा मरकुटही मनई, हम ना कई पाउब जिज्जी। खटिया पर से नीचे गोड़ धरी थी जिज्जी, झुनझुनी पकड़ लिया थे, झामर आवे लागत है, और हम काव कही तुहसे। हाँ? अरे जिज्जी, हम ना कराई पाउब कुछु, हमरी जगह दुइ ठो मनई लगवाई लिया, आ जाया पर कराई धराई लिया। आ जब शरीर ही नाई हमार सही बाटे, त का हम टहली बूत कराउब तहार? जानिउ जिज्जी, आखिर शरीर है त सबसे बड़ा धन हुआ था, आ जब शरीर ही नाई सही बा त और हम काव कही? हाँ? हमार शरीर गड़बड़ाए गा बा जिज्जी, त हम करबै काव करी? हमका माफ किहु जिज्जी, जाए आपन कराई धराई लिया केहू से। ए छोटकी, त टेंशन न ले, दुइ खुराक दवाई मंगाई देब अब्बै तोरी ताई, खाई लेहे, घोड़वन खान अब्बै दौड़ै लगबी, कूदै लगबी। दुइये खुराक दवइया मा त चंगी होई जाबी, चंगी। अरे बाद छोटकी, अपने दोनों जनी मिलके गोहूँ पछोर डरावा जाए, सरसों पछोर डरावा जाए, चाउर बनाई लिया जाए, कुल आपन मिलके हाली हाली कई लियावा जाए। ए मारी मैया रे, लागत बा ई मोटकी पलनवा फेल कई दे का। लागत बा और तगड़ा दिमाग लगावे के परे, नाहीं मोटका हमें खटाए के मार डरइहै यही में। उ तो बतिया ठीक है बा बड़की जिज्जी, अगर ठीक होई जाब त फिर कराइन धराई लेबै, लेकिन इतना जल्दी ठिकाबै कहाँ करब? बिटिया के विदाई काव किहन जिज्जी, हम तो खटिया धई लिहन। आहा, देखियो जिज्जी, तू बची रहो, नहीं तू खटिया लागी जाबू। अरे बड़ी माई रे, ए जिज्जी, एतना तगड़ सर्दिया पकड़ लेहे बा ना कि धई के नकुनवा, कानवा, खपड़िया, मुड़वा एकदम एकदम जैसे जकड़ी लेहे बाय। अरे जिज्जी, हमार ठीक हुए के संभावना नाई ना। अरे राम हो। हाँ? अरे छोटका, तू टेंशन जिन लिया, अब्बै डॉक्टर खिया से बढ़िया दवाई मंगाई देब, दुई खुराक खाई लेबू, चंगी होई जाबू। तब आपन दोनों जनी मिलजुल के कई लिया जाए कुल टहली। मोटकी माने ना। अच्छा ठीक बा जीजी, त तिनची बढ़िया डॉक्टर खिया से दवाई मंगवाइयो। ई चौराहा पर जौन बड़का अस्पतालवा खुला बा, वही डॉक्टर बढ़िया दवाई दिया थे, वहीं से मंगवाइयो। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, बढ़िया डॉक्टर खिया से दवाई लाउब तोहरी ताई, खाई लेबू, चंगी होई जाबू। तू ठिकाई जाबू बहिनी, त अपने दोनों जनी भीतरी भीतरी टहली कई लिया जाए। आओ देवर जी हैं, आओ हमरे झिनकू के बप्पा, उनके दोनों जने बहरे बहरे टहली संभारी लेइहैं। अरे जीजी देवर निपुअरी, वनहू तो हालत नाई ठीक ही बाटे। जब से बिटिया विदा किहिन, तब से तो वनहू खटिया धइले है। ना देही से सही है, ना पैसा कौड़ी एक्कौ बा वनके लगे। अरे बहिनी, कौनो बात ही नाई ना, अपन नीके बेकारे कुछ तो करिहैं। आखिर बिना देवर जी के पूछे, बिना उनका लेहे, जनतिन हउ झिनकू के बप्पा कुछ करते नाई। टेंशन ना लिया छोटका, तोहरी ताई दवाइया मंगाई दियब, छोटकउआ ताई मंगाई दियब। अपन दोनों जने ठीक होई जाए, तब मिलजुल के कई लियावा जाए कुल टहल। तो छोटका, अब हम चली। आय त जा तू रे बड़की जिज्जी, वैसे हमार मूड़ पिरात बाटे, और तू आई के यही पों पों कई के और हमार खपड़ी पिरवाई दिहु। हे नहीं तो। आती जिज्जी जल्दी हियाँ से हम आराम करी। अच्छा ठीक बा बहिनी, जात हई, आ दवाइया अब्बे हम मंगाई दी थी, खाई लिहो। मोटकऊ नाही तो हथिया, आई रही काम करावे ताई का है, अब्बे कई दिया मोटकऊ, हैं, आराम से तू बैठियो। जबले इनके बिटिया के बियाह न पार होई जाए, तबले ऐसे ओढ़राए वाला नहीं रहब खटिया पे। हैं। हाँ? ए कटत्या हाली हाली, जैसे लागत बा जीव जहान है ये नाई न देही में, मार मिसरे मुसरे काटता है। का रे, रोज तो कहत रहे आराम आराम से काटा करा कोयरवा, नाई मशीनिया उखारी जाए। अब आज केस कहत है हाली हाली काटा? आज नवा नियम निकार देहे है यू। ए उछिन्नी गाड़ू तो हमार बतिया समझबै नाई करते। हम तो सोचत है कि हाली हाली कौनो खान काट कूट के छुट्टी मिली जाए और जीजी देखे न पावे, अन्या यही में लगाए है मसरे मसरे। इंची और हाली हाली नाई काटत्या। केतना हाली हाली त काटत है, अब का घोड़ा होई जाई, हैं? केतना हाली हाली काटी? तब तब यही भीतरी भीतरी मसक जात ही, मसक मसक एकदम तंदियाई जाती है। देखत है घोड़ी हुआ चली जाती है। अब आए हो हमका बोले। अबे दुई थरिया भात दई दिया बे, त मसक के बैठ ही जाबा। आ मशीन ना हिलती बा तोसे कि तिनची जल्दी जल्दी काटा। आवा किंची हाली हाली जल्दी जल्दी काटा। जी बचा बाटे, हाली हाली हो घईची दिया हो जा। आजाद हुआ। लिया, काट दिहन। ए, नाही तो दिमाग चाट लिया था मेहरारू। लावा यही लागे हाली हाली भर के कोयरवा, आ हौदिया वौदिया में डार दी, पूरी हौदिया भर दी, तबरे कुछ देर भैंसिया खाए। ना बड़की जीजी देख लेइहे त कहिहे हो, अबले खटियो पे कहरती रही, अब अबही कोयर काटे लागिन। इनके उछिन्नी गाड़ू तो समझे में उतई नाई ना कि कवन दिमाग हम लगाए है। ये तो सोचत है बहिनी कि जैसे अपने बिटिया के बियाह हम खुद खूब खटन दौरन धूपन, वैसे भौजी की बिटिया के बियाह हम खूब खटब। इनका उछिन्नी गाड़ू का पता बा कि हम गेम खेलत हई। ए मलकिनिया। आवाए। अरे भौजी का जनी केथू ताई गोहरावत है कब से, हम जात हई। ले, हम एतना पापड़ बेलत हई, एतना बहाना मारी मारी हम कुल कामे से छुट्टी लियत हई। अइया उछिन्नी गाड़ू, वहै भौजी, वहै भौजी, माला जपत रहत ही। कौनो कामे करे ताई बलावत होइहैं मोटका। अब्बै जइहैं त दिन भर वहीं खटइहैं। अब कवन बहाना मार के इनका रोकबै करी। कहो हे, कई रोज से कलुआ के साइकिल बिगड़ी बाटे, तोहका कहन बनवाई दिया, बनवाई दिया, काहे ना बनवावत हा साइकिलिया? ये कलुआ जब पढ़े जाए लागे त पैसा दे दियो, ले जाए बनवाए ले वैसे। नाही कलुआ ना लेके जाए बनवावे, लेके जा तू ही बनवा के लेके आवा। अरे मलकिनिया, भौजी बलावती है, का जनी कौने काम में ताई जाई देख ली वहू तो। नाही, पहले जा पंचर बनवा के लेके आ, तब वही लागे भौजी भैया के सुनाई जाए। का रे अब्बा, कौनो जरूरी काम होए तो? कौन जरूरी काम होए? वह चैला वैला चिरावत है, बलावत ही होई है। चुपाई मार के जा, साइकिल बनवा के लेके आवा, तब वही लागे जाया भौजी सुने। अच्छा तब ठीक बा, हम जात हई साइकिलिया बनावे, आ तीन चीज चली जाए भौजी के लगा, पूछ ले कथुक ताई बलावती रहीन। हाँ, हाँ, तू जा, तू जा, हम चली जाबे, जा। उछिन्नी गाड़ू नहीं के, अपने बिटिया की नाई, भौजी को बिटिया के समझ लिहे है। हाँ, सोचत है जैसे अपने बिटिया के बियाह हम यहर वहर दौरन धूपन खटन, वैसे भौजी के बिटिया के बियाह हम खूब खटी। हैं, चला, ना हम अपने खटब, आ ना तुहिन का खटाई दियब। हैं, काहे घबरान है? अने है बिटिया के बियाह ना, करे खूब मोटकल, तब पता लागे। हैं। हाँ? माई कहे रही कि बियाह नकचात बाटे त घरे क आरी आरी जवन झाल झंखुर बा एका कुल साफ कई दिहा। लावा आज साफे कई दी। पहिले हंसिया वाला घसिया कुल काटी ली, ओकरे बाद फिर फरुहा लाए छोली छोली बराबर कई दी। हाँ, साफ सूफ होइ जाए त बढ़िया रहे। अपन चार ठो नात बात अइहैं, दुनिया भर का गाड़ी आए, साइकिल ले ले सब अइहैं, खड़ी अइहैं, सब बढ़िया लावा साफ कई के जगह बनाई दी, त उन्हें सब अपन गाड़ी साइकिल अच्छे से अइहैं खड़ा कई दिए। झिनकुआ, ए झिनकू भैया। हाँ माई। हे झिनकू भैया, चला जाते बाजारी। का करे बाजारी चला जाई माई? देखत है कितना जरूरी काम करत है। कहे ना रहू कि दुआरवा मोहरवा पछुआरवा कुल साफ कई डराया, कुल साफ करत है माई। एका साफ करे जरूरी बाटे, नाई चार ठो नात बात अइहैं तो का कहिहैं? हाँ भैया, ई तो जरूरी है ये बाटे, लेकिन यहू से जरूरी काम बाटे, वही के मारा तुहे बजरिया पठावत है। चला जा, नहीं डॉक्टर खिया ले, और दवाई ले आवा अपनी चाची के ताई, तोहार चाची बीमारी है। एक सहारा हम रहन कि रहिहैं त टहली हाली हाली करवाई लेइहैं, दोनों जनी मिलजुल के कई लेबै। अब परेशान होई गई, तब अकेले हम काव काव करब भैया? जा दन से चला जा बाजारी, दवाई लाई दिया, तब वही लागे आके का छोला वाला। अच्छा त ठीक बा माई, फिर जात हई बजरिया, चला जा। चल पैसवा दे, जाई ले आई। का करबू जर के जेठानी हो, जेठानी हो, हमरे मनवा के मिलल परानी हो। का करबू जर के जेठानी हो, हमई कहई पिला मोरी रानी हो, मोरी रानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। हमई कहई पिला मोरी रानी हो, मोरी रानी हो, हमरे मनवा कई मिलल परानी हो। ए मोरी माई रे, बड़की जीजी आवती है, कहूँ देखी तब ना लिहिन मोटका हमका। नाही, नाही, देखे ना है, वहरिया के मुँह कई के चलती रही। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, छी, छी। अरे चिंता ना कर छोटकी, हम आइ गएन तोरी ताई दवाई लइके। ले दवाई खाइ ले, अब्बे 2 घंटा में चंगी। अरे हमारी माई हो। अने ले छोटकी, दवाई मंगाई दे है तोरी ताई, खाइ ले, अब्बे 2 घंटा में आराम होइ जाए। अच्छा ठीक बा दीदी, धई दिया यही दवाई, अब्बे हम खाइ लेबै। अरे नाही छोटका, यही लागे खाइ लिया, वही त वही का, यही लागे खाइ लिया, जौने जल्दी आराम होइ जाए, त चल के टहलिया करावा। हाँ, मोटका अब्बे कराई थी टहलिया, घबरायो जीनी। का भा रे छोटकी, वहरिया काहे मुँह घुमाइ ले है? रे जीजी, वह खोखिया आवती रही ना, ओए के मारा हम कहन, ऐसा ना हुए तोहरे वरिया संक्रमण चला जाए, नहीं तो हो खांसई लागा। अच्छा ले हने पकड़, दवाइया तनी कर, वो जाई पनिया ले आई, खाई ले ही लागे दवाइया। अरे जीजी हो देखा ता कुकुरिया हमरे जान घर में हाली जाती बाटे, दरवाजा ना बंद किए है, खाना वाना कुली खाई लिए। देखा ता जीजी, देखा ता। ए कहाँ रे दखिनाही? का जीजी किचन में हमार भुलाई गई, और अगवा जाबू तब तो पता चले। हाँ मोटकऊ जा, दवाई खाबे हम, बहाई दिया थे पिछुआरे। बचा थइन जैसे अपने बिटिया के बियाहवा पार कई लीन, कुल कई के वैसे हमरा बिटिया के पार कई देई है। अब्बे लुआ ठनाई कई दी थी। ये अपने के हमा करत करत हालत खराब होई गबा, चली एनहुक बिटिया के हमा कराई। ए कहाँ कुकुर हली रही रे दखिनाही, दरवाजवा तो तै बंद किहे है। अच्छा, हम जानी जीजी हालत बिया कुकुरिया, वैसे हमका लाग हा। अच्छा रुकी रहो, जाई पनिया ले आई, पनिया तो लाग भुलाइन गए। अरे जीजी रहे दिया पानी वानी लावे का, हम दवाइया खाई लिहन। खाई लिहू? अरे बहिनी बिना पानी एक दवाइया खाई लिहू? हाँ जीजी हम बिना पानी के दवाई खाई थी, वैसे ली ली थी गटइया में धई के। चला ठीक बा फिर, दवाइया खाए हो बहिनी, अब आराम होई जाए, तब आपन चल के टहलिया कराए उधर आयो। अरे बड़की जीजी तू का जानती है, ये दू टिकिया दवाई लाके दे दू तो हम ठीक आई जाबे। अरे जबले हम बड़के अस्पताल में जाए के जांच ना कराउब, अच्छे से दवाई ना लेबे, अक्सरा वक्सरा ना खिंचाउब, तबले हम ठिकाब ना जीजी। ए बहिनी, ये टिकिया फिकिया खाए के तिनची आराम होई जाए, ओकरे बाद बिटिया के बियाहवा हमरे पार होई जाए, तब लाई चलब तुहका कौनो बढ़िया अस्पताल में देखाई देबे। अच्छा, अब दवाई वाई खाए हो, तू आराम करे, आ जाई हम देखी जवन कई पाई तवन कई ली। संझा वाले तुहे आराम होए त अपन चल के करायो धरायो। ठीक बा जीजी, जा जवन तुहे करे के होए करा, हमें आराम करे दिया। चला दवाई खाई लिहे है छोटका, अब आराम होई जाए कुछ देरी में, तो अपन आके कराउबे धराउबे करी है। है नाही तो झूठे हम तो परेशान होई गए रहन। तकौ नाही तो दवाई लेके आए रही, दवाई खाई के हम चंगी होई जाई तो चली इनका टहल कराई। अब कराई दिया मोटका, है काहे घबरानी है यो? एक टहली नहीं घंटा करावे जाब मोटका घंटा, कुछ ना कराई जाब, आराम से यही घर में बैठी रहबे, अपन जांगर बचाऊ। बियाहे के दिने कहि दिया तिनची तिनची आराम भवा बा, आ जाए के बढ़िया नीक नीक बने पूरी कचौड़ी, पुलाव, रायता, गुलाब जामुन, कचौड़ी, बढ़िया खूब दबाई के खाब। हलवाइन के दिने से बढ़िया नेवता रहे बहिनी, खाना बनाविन कर रहे, बढ़िया मजे से जाबे, नीक नीक बना रहे, खाए खाए बैठ बैठ बॉडी बनाओ कि चलब हियाँ मोटका खिया टहली करे। गजब दिने आइ गवा ससुर कवा, घामे में बैठा त घाम लागत है, और छाँहे में चला जा त जाड़ लागत है। हमा न बुढ़ाई जनात बा न जवानी। यह देखा, यहिया आइ के बैठा है पिछुआरे। ओहो हे, तू बिटिया के बियाह ठाने है, हैं? कौनो चीज की फिकर बा तोहका कि नाय? थरिया थरिया बखात हा, दिन भर खटिया पलर के सोवत हा, तोहरे कौनो चिंता ही नाय न जैसे। अरे त का भा मटकाऊ खाबै पीबै न करी, बिटिया के बियाह ठाने है तो। अच्छा ई बतावा, दसई दिन बियाह रहि गवा, कौनो इंतजाम किहे हया, कौनो व्यवस्था करे हया? अरे मलकिन, व्यवस्था होई जाए, काहे टेंशन लिहे है? अबहीं त 10 दिन बा बियाहवा। हमार खुदे कमात बा, और कुल इंतजाम कइले, हमका कौन इंतजाम करे के जरूरत बा? तो कहे है कि भैया तू ठाट से खाली खटिया बैठा। अच्छा सुना, उ कुल तो ठीक है बात है, लेकिन जवन सगुन साइत वाला सामानवा बा, वका तो जाए के लाए बा खरीद के, कि ऐसे हाथे फाथ धइ के बैठा रहबा? काव लावे के बाय? ना, चला जा बजारी और दउरा खरीद लिहा, सूप खरीद लिहा, सेंदूर खरीद लिहा, सुपारी खरीद लिहा, और अपन इहे कुल अगर बाई से झबिया उबिया कुल लइके चला आया। अरे तो फिर कहि देहे होतू अपने देवरवा से, लाई देहे होत, हमका का परेशान करती है? अरे अब देवरऊ कहूँ भिरान होइहैं कौनो टहली में, आ देखते हैं देवरनिया बेमारी बाटे, का उनका सबका कहि दी, जा तू ही लेहे आवा। अच्छा तो ठीक बाटे, जात हई हमही लेहे आउब। दुई कवर खाए रहन, ठंडी लाग रही, कहे लावा तिनची घमौनी कैली, लेकिन तू तो हमरे जीव के आफत किहे रहत हू हरदम। जैसे तिनची बैठत देखत हू, तैसे खोदम खोद लगावत हू। एका कइ लावा, ओका कइ डरावा, एका ले आवा, ओका ले आवा। रहू नाही तो, इनका कुछ करे के नाहीं मन कहत, बस खाली खाए लिए यही बैठा रहे घर में। हम ना मनई होई, इनसे ज्यादा तो हमही टहल कइ डरावत हई। भले कुछ बतावा ना, त भले कुछ अवगत तो ना इनके। चला पठाई दे है, अब दउरा उरा लइके चले अइहैं। आ जाई देखी छोटकी क आराम भवा होए, बलाई लाई, आ चार छह जनी का और बलाई लाई टोला पड़ोस के मेहरारून का, अपन उर्दा उर्दा ढहरवाई ली। भीतरे भीतर बढ़िया चाट, समोसा, जलेबी, चाउमीन आराम से मसके जाई, और जीजी जाने बेराम हईन। ए छोटका, अरे कहाँ हयू हो छोटका? अरे मोरी माई हो, अब का होए, जीजी आई गई का? अरे बहिनी, अब समोसवा लुकुआवे के परि जाए। का बताई, जैसे कुछ खाए पिए बैठी थी, तैसे ही मोटकी आए के टपकि परत है। अब का करी बहिनी, अब तो लुकवाइन के परि जाए, नहीं हमार कुल पोलिये खुली जाए। अरे छोटकी, कहाँ गए रे? अरे जीजी का आवा, आवा, इहे बैठी है। का रे छोटकी, का आखर गोहरायन, कहाँ रहे ना बोलती रहे? अरे जीजी, बोलत तो रहन धीरे धीरे, तू सुनबई नाई किहो। अच्छा हे छोटकी, दवइया खाए रहे, आराम तो भवे होए ना? आओ चलो, चल उर्द पछरुआवे के बाय। चार छह जनी आई जइहैं, तही लागे चौरो पछरुआई लिया भाई, छुट्टी मिली जाए। अरे बड़की जीजी, तुहू जवन बात की झोला छाप डॉक्टर खिया से का जनी कवन दवाई लाए के दई दिहे रहे, वसे आराम हुआ था। हम कलुआ बप्पा के साथे जबले अस्पताल जाब ना, अपना से बिना जांच कराए के दवाई लाउब ना, तबले आराम हमका हुए ना, जानियो। बहिनी, उ 350 के दवाई रही, तुहे आराम ही नाई भवा। 300 का? अरे जीजी, हमका तो लागत उ 300 रुपया के दवाई नाई रही, कुछ हमरे फर्क ही नाई पड़ा का खाए। देखती हयू, ना खांसी बंद भय हमारे, ना हमार बुखार छोड़िस, का जानी उन्हीं की दवाई रही। अच्छा बहिनी, आवा चला, चला मजे मजे वहीं अपन बैठी रहू, जवन कई पाऊ तवन करियो, चार छह जनी बटुरती हैं, अपन तुहू वहीं थोर बहुत कई दिहू। आ चुप रहा तू जीजी, वैसे हमार बैठे उठे की हिम्मत नाई कहत बा, हुआँ जाए के हम काव करबे करबे। हाँ, वैसे हमार हालत खराब बाटे, तोहर गोहूँ न चाउर, हमें गोहूँ चाउर कुछ नाई नीक लागत बा जीजी, ऐसे ही ते। जब जियरा ही नाई नीक बा, तो कवन गोहूँ और कवन चाउर? का रे छोटकी, टोला पड़ोस के सब मेहरारू बटुरत हैं, अब्बे सब काव कहिहैं, कहिहैं तोहार छोटका काहे ना आइन? अरे तो जीजी जा तू करावा धरावा, जवन करावे धरावे क होए, आओ अब्बे हम बैठक जुनिया ले आई जाबे, नाव निहोरा करे ताई पहुँची जाब हमहू। अच्छा तो ठीक बा बहिनी, ओलर जा आराम कइ लिया, अब्बे चली आई थोड़ी देर में। हाँ, हाँ, ठीक बा जीजी, तू चला, अब्बे हम आवत हई। अरे जीजी, हम खुदे शौकियान रहन कि तोहरे बिटिया के बियाह परा बाटे, बढ़िया कूदी कूदी टहली करबे और बढ़िया खूब नाचब गाउब, खूब अच्छे से शादी में हुए और बढ़िया बड़की वाली मोबाइल लेहे रहन कि बढ़िया नीक नीक के वीडियो बनाउब। का हम जानत रहन हम बीमार होई जाबे? अरे छोटका, कहाँ के जानता बा कब केका परेशानी आई जाए। जीजी, तू नीक के दवाइये नाई मंगाए रही, नाई ठीक न होई गए होइत। तू तो लाइके दे दी उहे 30 रुपया वाली दवाई। अरे जीजी, तू तो सोचती नहीं होबू, भले ना ठिकाई देवरनिया, ठिकाई जाए तो नीक नीक गुलाब जामुन, कचौड़ी पकौड़ी कुल बने, सब खाई ले। अरे नाही छोटकी, ऐसन बात ही नाई ना, आखिर जैसे सब खाए वैसे तुहू खाबू। देखत है बहिनी, बोले ताई तो भले टपर टपर बोलत बाटे, और गोहूँ चाउर बनवावे ताई कहत है, कहत है हमरे झांवर आयत ब्याय। अच्छा ठीक बा छोटका, चलत हई हम, सब आए होइहैं, सब चली सबका बैठाई बैठाई, चौरा उरा बनवाई, अब्बे चली आई जब तुहे आराम होई जाए तब। हाँ, हाँ जीजी, चला अब्बे आउब। गयो, गयो मोटका, मोटका नाही त जैसे कुछ खाए बैठी थी, तैसे अदबदाए की मोटकी आए के पहुँची जात है। ये का सोचते ही मोटका कि चल अब हम इनके बिटिया के ब्याह कुल तैयारी कराउब, अब्बे लुआठ नाय कराई थी। मजे से ही अपने घर में बैठी रहा, जाए करे खूब कूद कूदी मोटकाओ। चली बहिनी, बढ़िया बढ़िया खाए खाए यही घरइन में सेहत बनाई, फिर वही रे बियाहे में नीक नीक व्यंजन बनाई लागे, वका खाए खाए खूब मजा उड़ाउब। हियाँ जाब टहली करावे। अरे तू कुछ गावा बजावा मेहरारुओ कि ऐसे झूरे झार उर्दिया ढहराई लिया जाबो। त कहो अम्मा, पहिले त देवतवन वाली गाई जाए ना। हाँ, हाँ, चाहे जवन मन कहे तवन गावा, लेकिन पहिले एक ठो भवानी माता वाली गाय दिया त ज्यादा बढ़िया रहे। आवा हो भवानी माता बैठहु मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। आवा हो भवानी माता बैठहु मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। खाई का देबई मैया डली भरे गुड़ावा, पियई का लोटा भर नीर। खाई का देबई मैया डली भरे गुड़ावा, पियई का लोटा भर नीर। तोहरे सहारे मैया मई जग रोप्यौ, मोरी जग पूरन होय। तोहरे भरोसे मैया मई जग रोप्यौ, मोरी जग पूरन होय। आवा हो काली मैया बैठहु मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। आवा हो काली मैया बैठहु मोरे अंगने, देबई सतरंगिया बिछाए। गुड़ घिया के मैया हवन करउबे, मोरी जग पूरन होय। गुड़ घिया के मैया हवन करउबे, मोरी जग पूरन होय। या अम्मा, भवानी माता वाली होई गए, अब गावत जा तोहरे सब। अब काव गावे के बा अम्मा? अरे या गौतिउ नाई, चाहे जवन गावा, चाहे बन्ना गीत गावा, चाहे लगनी गावा, तिलकी गावा, जवन मर्जी तवन गावा। अब कहो हे बड़की जीजी, तोहार देवरनिया नाई देखानी एक्कौ दाएं। कहूँ गए वई हैं का बहिनी? अरे नाही हो चटकीला बहिनी, कहूँ गए वई नाई ना, ओकर तबियत नाई ठीक ही बाटे। तबियत नाई ठीक ही बा? का भा बा जीजी? अरे बहिनी, आज हफ्ता भर से उनके जूड़ी बुखार पकड़े बा। हफ्ता भर से जूड़ी बुखार पकड़े बा? कहो जीजी, हम तो देखे रहन कलिहा बजरिया में चाट चाउमीन खाती रहीन। अब बढ़िया कलुआ के बप्पा से हंसी हंसी बोलती रहीन। अरे बहिनी, गई रही होए दवाई वाई लावे, तो अपन मन कहत रहा होए, खाई ले होए चाट वाट। अब हंसत बोलत रही तो का भवा, का तबियत खराब होइ जाए तो हंसे बोले ना, हंसे बोले तो उन्हें जल्दी ठीक होइ जाए। लिया बहिनी, हम आइ गएन, हमरे ताई सब जनी परेशानी रही। अरे तो छोटकी नाई तबियत ठीक रही तो रहाई दे होती, नाई आउती, आरामे कइले होती। आरामे करे आही मोटका, कहीं आही तोहार उर्द ढहरुआवे। अच्छा गावा, गावा हो बहिनी, गावा, देखा दखिनहा आइ गई, गावत जा, गावत जा। बन्ना बार बार मांगैया चमटी घड़ी, हो बन्ना बार बार मांगैया चमटी घड़ी, बन्ने के सिर पे वो मौरा सोहै, अरे दुल्हे के सिर पे वो मौरा सोहै, अरे मौरी सम्हरई मा जल्दी पड़ी, बन्ना बार बार मांगैया चमटी घड़ी। अरे मौरी सम्हरई मा जल्दी पड़ी, बन्ना बार बार मांगैया चमटी घड़ी। आह, आह, अरे मोरी माई हो, अरे राम हो, आह, अरे दैया रे। का भा हो दखिनहा बहिनी, एतनी देर पे अउती होई तो तोहरे कहर परी बा। अरे चटकीला जीजी, त काव करी, तबियत नाई ठीक ही बा हमारी। आह, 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 अरे राम हो, अरे दैया रे, करिहइया कटी कटी जाती बा, बैठे क तिनचौ मनई नाई कहत बाय। ये अम्मा, लावा दिया तिनची तिनची हमहू उर्दा ढहराई। अरे दखिनही, तै रहे दे उर्द उर्द ढहरावे का, शांति से बैठी रहो खाली। हे, जब से आई हूँ, हू, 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 हा, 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 हू, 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 केहे हयू, काई का उर्द ढहराऊ। आ, मेहरारू, अब गावा, गावा, काहे बंद कइ दिहा, गावा। हिया अम्मा, उ वाला त गउबई नाई करा गा। कवन वाला मोटकी? अरे उहै अम्मा, नेउतवा जनावे वाला। वाह दिया खा, पहिले उहै त गावे के चाही, तू सब जनी उल्टा रिवाज फानी दिया थू का जनी कवन। आई होए अम्मा, तू ही त कही हू कि जवन मन कहे तवन गावा। ए, नहीं त। ये आगे न पाछे जीजी, पहिले नाई गाऊ त पाछन गाय दिया। हाँ, नाही तो। अरे, अरे, का रे भंवरवा करिया तोहरी जतिया हो, भंवरा आजु मोरे पहिला बियहवा, नेवता दइ आवा हो। अरे, अरे, का रे भंवरवा करिया तोहरी जतिया हो, भंवरा आजु मोरे पहिला बियहवा, नेवता दइ आवा हो। परगना नेवत्याऊ, परगना नेवत्याऊ, अउ नानिया रहो। भंवरा अकनही नेवत्या बीरन भैया, जना से मइ रूठ्याऊ हो। परगना नेवत्याऊ, परगना नेवत्याऊ, अउ नानिया रहो। भंवरा अकनही नेवत्या बीरन भैया, जना से मइ रूठ्याऊ हो। आई गए अरगना, आई गए परगना, अउ नानिया रहो। भंवरा अकनही आए हो बीरन भैया, जना से मइ रूठ्याऊ हो। आई गए अरगना, आई गए परगना, अउ नानिया रहो। भंवरा अकनही आए हो बीरन भैया, जना से मइ रूठ्याऊ हो। लिया बहिनी, नेवता वाली गाय दिहन, अब गावत जा जवन गावे के मन कहे। आह, आह, अरे मोरी माई रे, अरे बप्पा रे। अरे बप्पा रे बप्पा, बड़की जीजी तोहरे देवरनिया का होई गवा? अरे बहिनी, नाई तबियत ठीक रही त नाई आई होतिउ, आइ के फाटी परी उर्दई पाए। अगर हम नाटक न करब त कैसे टहलिया करे से छुट्टी पाउब? मटकाव का लागत बा, ऐसे वैसे है, जवन तगड़ी एक्टिंग करब कि मटकाव के चक्कर आई जाए। अरे छोटकी, जब तुहार तबियतिया एतनी खराबी रही, तिनचा आराम ही नाई रहे तहिका, त का करे आवे लागे है? जा बहिनी, तू अपने घरे जाए के आराम करा। हम टोला पड़ोस के मेहरारून का बलाई के अपन कारबार कराई लिया बहिनी। जा तू, जा आराम करा। चला बहिनी, अब त खुदे कहि दिही मटका, अब त हम झकाइयो ना आउब इनके घरे। हाँ, जब वह बारात आए, बफर चालू होए, तब आउब गुलाब जामुन रसगुल्ला काटे। हाँ?